का हो बलराम भैया, लावा तमकुइया उमकुइया बना के चबाओ यार। अरे बनत या तिवारी भाई, बन जा तब तो दिमाग काम करे। अउ का? हाँ, हाँ भा तिवारी, लिया तमकुइया। के आ भैया तिवारी जात है? अरे वही डंगरू शर्मा के लौंडवा है सर। तो सुनिन तैयारी वैयारी करत है भैया। तैयारी नहीं, देखत नहीं न सामनवे सारे का। लौंडियाबाजी करे। हाँ। प्रधान तमाकू अलग से सार खात है। हाँ, बताओ। और सिगरेट दो ऐसे फूके, ऐसे, ऐसे। कौन तैयारी करिहैं ससुरी? भैया सही इनके कहा। बस के कुछ ना है ना। और का? पालागी काका। भैया, भैया, जय होय। या भैया तिवारी जात है। अरे वही डंगरू के लौंडवा आटे, वर्दी पहिन के आए गा है, का चिन्हबे आप? अच्छा, जौन फोनवा में बतलात रहन है। हाँ, सब कहत रहे, लेकिन वो पढ़ाई के बात बतलात रहन है। हाँ, आज वर्दी पहिन के आए गा है वो। अच्छा। हम जानत रहिन है, वो कभो न कभो तरक्की कइके आए, और कइके आवा वो। हाँ भैया। वो नसलिए वैसे आए यार। हाँ, सब एक बात बताई भैया, सब कौना भय बुराई ओके केहे हैं, लेकिन हम कभो आज तक ओके बुराई नाय किहिन है। सब कहा है उ सारा लाखैरा है, हाँ। लेकिन हम नाय मानिन है कि हाँ, लाखैरा अपने मुँह से आप ना कहें। हम कभो नाय कहिन, न मानिन आज तक ओका। हाँ भैया, हाँ। हाँ।